ई का अम्मा बप्पा, ई दोनों जने काहे सथवे निकर दिहो? ई कौन जरूरी रहा सथवे गांठ जोर के निकर जाओ? अरे बचवा, तोहरे अम्मा क पायल टूटा है। हाँ रे पुतवा, हमार पायलवा टूट गया रे बाबू। अरे तो अम्मा का पायल टूटा है तो कौनो जरूरी है जोड़वे निकर जाते हो? दोनों जने में से एक्के जने जाओ ई। का रे मने त बौरान है, जहाँ काम लागी तहाँ जाब नहीं दोनों परानी। मने अब उनका पायल टूट गया है तो के जाए बनवावे? तो कौनो बात नहीं भाई, जौन तू कहा तो दोनों जने काहे घर छोड़ देत हो एक्के लागे। ए बप्पा, तू हमरे ऊपर का बिगड़त हो? अब बूझित है, समधी से तो तहार बतुआ के हिम्मत ना होत अपने। भाड़ में जा ससुर को समधी। हे रे हे पुतवा, अमधी समधी नाव हमरे लोग से ना ले पुतवा। बोल लियो, हम अमधी समधी नाव तोहरे लोग से ना ली तो कैसे ली? समधी उमधी नाव कैसे ना ली? यन्हे अपने समधी से नाई फोन लगा के बतुआ के चाही। अब देखो सरऊ, इतना तू ना बौराओ, तहार ससुर हुआ, तू बात करो, जौन मान जान तहार रही, हम समधी हुए हमार उतना ना रही। बियाह हुआ होए के बाद लड़कन बच्चन के समधी उमधी दुश्मन हो जाना। तोहरे दुई परानी कहियो लड़बो, कहियो झगड़बो, कहियो एक होबो। हम चली समधी से फोन में बातचीत करी, कुछ बने बिगड़े, अब्बा हम उन्हें कह दी, हम्मा कह दे, तो हमरे दोनों जने एक दूसरे को बुलावे लायक नहीं रह जाब। अरे तो बप्पा, हमा कहे वाली कौन बात है? मने किया ना अपने समधी से बात करत होइहैं? समधी समधी फोन में बात नहीं होत का? का भा बाबू, का बनत बिगड़त हो दोनों बाप पूत मा? अरे का बताई फादिल दर्जी, ऐसन करियरे फंसा है कि अब हमरे कुछ ना धरत बनत है, ना उठावत बनत है। मर्दवा पकड़ी हमार जीव कच्चा कइ डारे है लड़का सारे। छह बिटिया हमरे रही, सतवें नंबर पर हमरे फिर एक ठो बिटिया होइ गो तो सौ सोना रहा, ई सार कान खास पैदा होइ गए। मार पकड़ कचान है, ऐसे ही मार के जिंदगी हमार पूरा महरूम बनाए बाय। ना कहो ये काका, कुछ ना कहो। अरे फादिल बाबू, कैसे ना कुछ कही मर्दे? ये बताओ, ये सार बियाह कइले हैं, हमरे दुई परानियन का मेहरारू रखाई? जाई था बजारे, हमरे मेहरारू पायल टूटा है, हो कहत बा हम चला जाए, तू रहते हो घरा, दोनों जने कौन जरूरी है? अब बताओ बाबू, बुढ़ौतियों में ना साथे रही तो कब रहब हो? अच्छा बप्पा, तुहें तो आपन देखात है, हमार नाई देखात है। मने कही थे कि लगाई लियो, तार समधी हुआ, समधी से बातचीत कई लियो, बताई दियो कि बाऊ तोहरे बिटिया से हमरे लोग का नाई नेबही, चाहे छोड़ छोड़वल कई लियो, आपन बिटिया लई जाओ। तू देखी थे तोहरे बक्कुर नाई खुलत है। ऐसन है गुरुआ है बाबू, एकदम से हालाओ ना। हाँ, सहूलियत सेती बाप पूत दोनों जने बैठ कर बातचीत कई लो पहले, ओकरे बाद में फोन लगाई लो। कैसा नहीं लगई है, काहे नहीं लगई है? अरे फादिल टेलर, ना हम एक दाई नहीं हजार दाई कहन, बप्पा बात कई लियो, बप्पा बात कई लियो, कहा था हम अमधी समधी से बात नहीं करब। तो बाबू रे, जब नाई समधी गलतियां मानत हैं, तो कैसे कही? वो अपने बिटिया गलतियां सुनही नाई चाहत हैं। काऊ कहू गोरुआ है कम्मा? वो हरियन का मने ये बिटियो गलतियां नाई सुने तैयार हैं? नाही बाऊ, गलतियां सारे सुनते नाई हैं। यही मारा हम अपने समधी से बतिया नाई करी था। या सामने हो तो पटक के हुमुक दीवन ना हम। बिटिया वन के नमाज सहित के बनावे खाए जानती बना, केहू सेवा बर्दाश्त करे जानती, का करे तब कला है। घरी घरी भर खाली ना फादिल टेलर, खाली सूता चाहती, सूतक बड़ी अमल हो करे। तब इतना कहम काव लागत है मर्दबा, फोन लगाए के वीडियो कॉल के दिखाई दो कि देखो सूती रहती हैं ऐसे। आजकल फोने फाने के जमाना है, तू ऐसन करो काका, अपने फोन लगाई लियो, ठीक है, तहार फाबत है। हम ना लगइबे। वो नाई मान सकता है, वरना हम कही कही मारी इतना वो है गई। अरे बाबू फादिल, ये यही नाते नाई लगावत है ना पुतवा। ये कहत है कि अगर हम कुछ बतवाई लेबे और हमसे लड़ाई झगड़ा होई जाई, कहा सुनी कुछ होई जाई, तो समधी समधी में तो छोड़ छोड़वल होई जाई। और तो क्या हमरे गोरुआहवा मन के बिटिया के साथे बियाह तो है, ये अपन दोनों मर्द मेहरारू हुआ कहियो एक हो जाई तो ती तो हमरे होई। तो उहे सोचा जात है कि अब चलें, समधी समधिन से झगड़ा कइ लें, तो कि इनके दुई परानी एक होइ जाएं। कहियो झगड़ा करिहें, कहियो कल्ला, अरे दुई परानी होबा करा, मर्दे मेहरारू सबके होत है। तो चलो तीत होए हो, समधी समधिन से बैठो। ये हम नाय समझ पाए थे, समधी समधिन, समधी समधिन, ई काव समधी समधिन? का करबू जोगई के उनके लोग से? जमन मेर बोले तमन मेर झार दियो, नाई झरबो, नाई बोलबो, तो हम कहूँ ताल पोखरा धइ लेब। तो ई का भवा, कुछ हम ई नाई समझ पाए थे कि अवश्य लायो है, गयो है, मनाए दनाए का है, और आवे के बाद काहे फिर अब मना मना नाई है रहा कहा? कहूँ कोनो चक्कर वक्कर तो नाई चलत तोहरे मेहररुआ के केहू से मर्दवा? आखिर तमाई कौन बात भई कि एक दाई जात ही, तब फिर आने जात हो, तब फिर आवत ही, तब फिर आने जात हो? टिकट तो हइये नाई बा तनिको भरू। अरे फादिल टेलर, ओकरे बाप लगे फोन लगाए रहन, उठाए के कहत है कि जैसा हमार बिटिया करत ही तैसा झेलो, अब तुहें मिली ही तोहरे किस्मत में रहा वैसा मेहरारू तो का करबो? सीधा ऐसा जवाब। हम कुछ नहीं जानित है, हम बस ये चाहित है कि पंचायत बुलाओ और एकर फैसला हो जाए। देखो, देखो इनका सरऊ का, पंचायत बुलाई ली हम, ओकरे बाद फिर 4 दिन बाद छु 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 जाए मेहरारू कान है। सुनो ना काका, तोहरे पतोहिया मने ना है तोहरे घर में रहे। जेकर मना कहत है, ते चाहे केतनो बवाल भय रहत है, और मर्दे जात है आने, तो चली आवत ही बैठ के। और तहार पतोह है ही गब्बर हो, सुनित है, गौवा के दुई तीन जनी लेडीज मांगे रही आने, वका बताओ। हाँ, हमरे दोसवा चिरकावा के काकी लोग। ओ बाऊ नाई रही वही ना, रही वही नाई। अरे तो फादिल टेलर, आखिर समझाओ हमरे दादा का। हम तो ये सोची थे इतना बुजुर्गी इनके लोग के आई गए, एकदम बुढ़ाई गए, अब मुंह से खुल के नाई कही था। महतारी बापू हमरे मन में डर रहा था कि कब प्राणनाथ इनके लोग के निकरि जाए, नाती पोता क मुँह ना देखे पावे। कम से कम हमरे जरिया से छह बहिन पर तो हम इकलौता पूत भय रहन, तो ये सोचित है कि हमरे जरिया से हमरे दादा माई देख लें कि हाँ, बंसवा चली गए, अहकतै ना मरा कि अहक के मरिया। बताओ, अभी ई उमर इनके लोग का नाती पोता खेला वाला हुए कि नाहीं हुए, लेकिन घर मा एक ठो चिरई नाहीं रेंगत ही। तो आखिर त माई, बियाहवा साल भर हुअन जात है भए तहार, तो अब तक तो किलकारी उलकारी गूंज जाए क रहा। अरे, काउ बताई तुमसे हम, कैसे किलकारी गूंजी? ऊ बाऊ लगे वगे ना जाए देत ना। साधु महात्मा आत्मा लइ आओ का? लागत तो ऐसा है। हम तो आए रहन काका तोहरे ही घरे, अब देखी त बाप पूत मा ठना है। कहाँ सब आजी? कौने काम से आए हो बाबू, बताए तो तोहरो सुन ली तब जाई। लेकिन बप्पा, तू जाबो जरूर, हाँ? खतो मने बबुआ फादिल का, का करी सारे खो, हम आपन आइब जाइब छोड़ दी, बकर मेहरारू रखाई। ई सार सोचत बाई कि माई दादा घर ना छोड़ा, हमार मेहरारू रखावे। काहे? ई रखऊ परत है? अरे, इहे नौटंकी मारा रखा ला, दूरो बैठा रहा करो। ऐसन तो नाई है रे बाबू कि फिन चली जाई, जाई नाई, लेकिन उहे एक्का कमियावा है रे बाबू, खाली उहे कमवा नाई करा चाहती। तो लई आए होती दुइ ठो नौकर चाकर करती, लइका आई तो नाई। हम तो यह कहित है अम्मा, छोट छोड़ौवल कराए दे हमार, कहूँ उनके बियाह गौन हुए और जहाँ ऐसे सूत सूत बितावे, देखी के बितवाई, बनाए के खवावे परी जहाँ रहिए वहीं। तू तो नाई बना बना खवाउती हो मेहररुआ अपने हो। अरे, वो हमसे कुल काम सोच लिया करा। तब तो बड़ा नरक हमार दबा तहार। ऐसन है ना काका, बोला लो पंचायत, हाँ, और निपटारा कराई दियो। जाए चाहे नैहरे रहे, चाहे जहन्नुम मा रहे। हम तो बाऊ गाँव गढ़ी खोए के नाते यह सलाह दियब। ओ नाई है फादिल टेलर, तनी हरिया हुआ करो। हाँ, बोलो बाऊ। हम तो यह कहित है ना कि अरे, ये बप्पा क हमरे गलतिया है ना, ये अगर बतिया कर ले तो कुल नीक होइ जाए, तब तो ना हम समझाई काव कहो ना कहो, ये बतिया नाई करा चाहत हैं। नाई तो हम तो ई सोचे रहन कि ना हुए ही हमरे सरियवे से हमार बियाह कराए दे, वो सुतार देखात ही। अरे सारे, एक ठो मढ़ी बैठा है, दूसर लइ आई रे, ओकरे कुल मिली वैसे पली बढ़ी हुई है, जैसे बड़की वैसे छोटकी, वो अगवा देखत ही ना तो वैसे तो होई। तो आखिर का करबो, कम से कम वो जींस पैंट तो नाई पहनत बा कि बेल्ट हो करे करियाई। एका तो लइया आई करियाई मा हरदम बेल्ट कसे रहती जींस पहिन के। जब मन कहता तब सड़ाक सड़ाक भिड़ाई देती, कहियो भिड़ा नाई तोहरे तो तू का जानो। अरे करिया तै मरद हुआ सुआ कर सहू, मने हमरे ऊपर भिड़वइबे? ई तो कुल बड़े बड़े लोलर है गोरुआ है। हाँ, ये है। हाँ, ये है। यह कहे छुट्टी पाए जाओ तू। हम कुछ नाहीं जानी था पप्पा, हम फोन मिला के दियब, तू बात करो ओकरे बाप से। ए तो हमें सारा अपन बिटिया लेके जाए। हमें तो ज्यादा यह टेंशनवा मारे डारत है कि कानी काहे ओकरे घर के मनइया अपने बिटिया को गलतियाँ दियते नाहीं है। जैसे कुछ कहे चलित है, तैसे फोन धरो। तब बाबू, बिटिया वाले अपने बिटिया गलती नाहीं देता। अरे नाहीं, केउ केउ दइ दियत हैं, हुवत हैं दुनिया में ऐसन। क्यों नाहीं देता? यही मारा हम नाहीं लगाई था समधी समधी जौन करे हो तुम फोन। कि वो अपने बिटिया की बड़ाई हमसे करिहैं और हम अपने बेटो की बड़ाई उनसे करब। बस बात बात जाई दोनों जने। ओ फादिल बाबू, मने कोनो बेजा कही था, कहत होई तो कहो। नाहीं, नाहीं, बतिया तो आप सही कहत हो। यहाँ लड़की वाले अपने बिटिया गलती नाहीं करिहैं, वह उल्टे लड़कने वाले में गलती हेरिहैं। अरे तो लड़कवा वाले लड़की में ना गलती है ना, एनहू हर से कहाँ, जतना वह कहाँ वतना एनहू कहाँ, का करे खाए। ई सारी हमरे मुड़वा कान काहे खोसावत है फादिल बाबू? अरे एकर ससुर हुआ, ये अपने सिरे से बात कइ ले जौन एकरे समझ में आवे। एक ठो बहिन का लड़का राखे ही सार एकरे, एक ठो सरवो है एकरे, वही सरवे से लगाए के बतुआई लिए। हाँ हो बाबू गोरुआ है, हो ठीक हो। हाँ, ना हो अपने सरवा लगा लगाई लिया करो। का करे लगइबो बूढ़े पुरनिया लगे? बूढ़े पुरनिया लगे लगइबो तो उहे मेर बोलिहैं। वनही जवान जुहान है, वनही से बातचीत करके समझाओ। नवा खून है, तकलीफ तोहार समझिहैं। पुरान खून वालन के तकलीफ सुने क्षमता हुआ था, नवा खून वालन के नाहीं। नवा खून वाले जुरते तौन आग चढ़ जइहैं। और सरवा सारे के लगे तो एकदम लगाव नाहीं मना खात है। कल हियाँ लगाएन, तीन मिस कॉल मारेन, सार उल्ट के एको दाई नाहीं फोनवा लगाइस। का कान को कॉल वेटिंग में डार दिया था, जब लगाए तो बिजी, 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 बिजी बताई। ऐसे कुछ बोला कही दिया था सेटिंग वहीं। बताओ, इतना सोझ परिवार, मने काकी एकदम गऊ ही गऊ। अरे बाबू फादिला, हम दादा कुछ ताके झांके नाहीं जाइत, चाहे जौन बनावे खवावे, बनावे खवावे तो ओकर छाती फाटत है। बाबू, तोहरे महतारी के दुख हमसे नाहीं देखा जात है। तो तू ही कुछ करो फादिल बाबू, बड़े मौके से आहो। तोहरे आए ना, ऐसे जैसे जान पर कोनो सहारा खड़ा है गवा। आए रहन ये तोहरे अम्मा लगा, दुई ठो साया वाया सियाए रही तो पैसा बाकी रहा तो मनो भुलाए गई। अभी कुल लफड़ा शुरू है तो हम मांगू नाहीं पाई था उनसे। अरे नाहीं मर्दवा, अपन पैसा तो लइ लियो है अम्मा, साया वाया सियाए रहे कहियो? नाहीं रे बाबू, हंसिया नाहीं है। कई ठो रहा बाबू, उनके नाहीं होसा, हम दई दी पैसा। दुई ठो सियाए रही भुला नहीं। वैसे तो जब हंसिए नाहीं है तो हमें लिए तो नाहीं पटरियात है। अब जब कहूँ ना काकी, बैठ के हंसाए जायो कि कई ठो रहा कई ठो नाहीं, हाँ, कहिया दिहे रहू कहिया नाहीं, तब्बे दिहो हमें रुपयवा। अब तोहरे हुआसा नाहीं है और हम पैसा ले ली तो नाहीं ठीक है ना। अच्छा रे बाबू, हुआसा करब कुल सायवा गिनब, कौनो नया साया देखब तो हुआसा होई तो दे देब रे पुतवा। ओ फादिल बा, हमरे अम्मा एकदम जान लो बौराए चुकी ही। जब जेका नीक पतोह ना मिला, तब ते ऐसा होई जाती। जाओ सरऊ, कहाँ से तू नीक लइबो? कहाँ से नीक लाइब? हम तो कही तो ऐसा रिवर्स करवाई दियो। ई सार ना फादिल बाबू, तनी हरिया मुहा करो तो। ई सार चला गया कि सरियवक देखिया है अपने। ऐसा वका देख के 1 मिनट मा पसंद कैलिस कि जींस पैंट ही हुआ, जींस पैंट ही हुआ, तो के सरऊ वही बेल्टवे लइके काड़ा जात हैं। अरे बप्पा, उ समीज सलवार पहिनत ही सरियवा, उ ना इंस जींस पहिनत ही इनके खात। अरे तो अबकी वही ओढ़निया से फसरी लगाई दी तहारू। सरऊ, अब घर मा हमें रिश्ता ना जोड़े क है, अगर छोड़ छड़ौल भय तो दोबारा फिर जोड़े कोशिश ना कियो, नहीं तू जानो तहार काम जाने। ऐसा है बाबू गुरुआए, हमहू है जल्दी मा, हाँ, और दिमाग से काम लियो, फोन फान अपने लगाओ तू, नहीं वही बिटिया वक दे दियो, वही कह दे दियो अपने मेहररुआ का फोनवा लगाई के, और कह दियो अपने पापा को बुलाओ कि आज सुलह समझौता करबे, हाँ, सब जने, सब जने चलाओ, वही से करवाओ तो नहीं मर्दे। अरे बाप रे बाप, जौने नगनी कह दे हो तू, हम ओसे नाय कहा बहा, हम जाइत है नाऊ ठाकुर लगे और कह देबा कि ये नाऊ ठाकुर चाचा तू चला जाओ और कह दो उनके लोग चलावे बिहान। इहो ठीक है तब। हाँ, काहे से फोन करब, उनके लोग फोन उठाइहे नहीं। ओकरे बाद हमार छोड़ छोड़ौल हो, हम छुट्टी पाई हुआ मेहरारू से, आई जा कौनो हमरो तनी शौक पूरा हुए, दुई कौर बना बनावा पाई हो निहाल हुई। ना बाबू, रो वो ना मर्दवा। या काका, जाओ आप लोग ना, जाओ दोनों जने, नाई देर होई, और जाई था हमहूँ अपन काम धाम देखी, अभी हम पहुँचे के बा अपने दुकान पर। जैसन होई अंचैती पंचैती मा फोन किहो हमरे लगे, हम फौरन अइबे। अरे अब गउँवा मनई ये तो साथ देबे करिहाँ। अरे यह बप्पा हमरे लगाए देता तो इनका फोनवा केन जल्दी उठाए लेता वह। अरे अच्छा, दे मौकवा उठाए लिया, पहले बजरिया जाए दे, वही आवे दे तो लगा के देखी लिया सार लगे। ससुर कऊ भूजे डारत हो तू। चलो ये गुरुआए का बप्पा, चलो नाई देर होई। तुहूँ बाऊ अपने सिरे से यहर का मनई इकट्ठा करो। अरे सब तैयार हैं। हाँ तो ठीक, हम चली था, मन शांत रखो, अपन सुलह समझौता होई जाए, ठानी के दूसर बियाह करो और अरियावा ना सरियावा, फिर मर्दे सरिया और के कमढ़ ना लिहो। नाही, मने हम बप्पा के मजबूरिया समझ के सोची था कि मने ऐसे निक तो है ही एक और का हो। भाई मारो क्यों ना नीक हा, सुतार बियाह बढ़िया किहो। सुतार तो करबे करब, लाइफ सुतारे चाहे चार चार ठो करे के पड़े। हाँ तो है। अच्छा चली था काका, चलो बाऊ चलो, हमरो लोग निकरी।